वो हमहू कहाँ घुमावता है, हमहू घुमावे की? ले बाबू, पासबुक के पकड़ा, साइकिल ले चला। अरे उ नाती, बुढ़ापा हो गया, हम चलाई साइकिल? अरे बाबू, तो बैठे हम चलाए ना पाउब। चला, दिमाग तोहरा सब थोड़के होए। बैठा। चला। चड्ढी पहने है ना बाबू? मारी एक कांटा। अरे लुंगी पहने हम कहे मान ले। बतावा, घरे वाले क पैसा के दिमाग नहीं। कल मिस्त्री आवे के है, लाइ गिट्टी कबाड़ धै दे, हम चली 3 घंटा कबाड़ हटाई। अबो एक चवन्नी के सहूर न हो इनके सबके। हमका इहे करत बीते। या टीना सीना वैसे टीना नवा है, लाइ हियाँ बहा दे यहाँ। कहो का? मन कहा था। हाँ भैया मांगू। 25,000 तोहार पेंशन आवत है यार, तब कबाड़ बिनता है तू। 25,000 भैया पेंशन ना बाटे। तब? उ खोपड़ी के टेंशन आटे हमरे। ऊ कैसे हो? ऊ कैसे? अरे यार, जौन दोनों पतोहिया हो नहीं, उही पेंशनिया खातिर तो झगड़ा कर, काटत मारत यहाँ हुए। अच्छा। हाँ। एक बात और। और का बात बतावा? जौन तोरे अखिलेश हा ना, हाँ। नशा करत हन बहुत। नशा करत हन? हाँ, दारू, बियर, बीड़ी, सिगरेट सब पियत हन। ओहो, हमका पता ना रहे। और तो और गुटखा खात हन। ये सारे नहीं है करता है, ले बड़ुआ हियाँ रे। ठीक है काका, हम चलते ही हैं। चल भैया, आवत हा रे। अबे सुना ना तो का? आ गे बाबू, फालतू नरी फार चिल्लात रहत है। का दिन गला वाला तोहार निकल जाए, सही हो जाए बे। बाबू, मुँह से रहता का? मुँह से रहता ही कि जौन कबाड़ करे ओका हटावत ही। हाँ, तो हटावा ना, तो ओका डिस्टर्ब के क्या करता है? मारे भाई, भीषण गोदा तो कहीं, यो जान ले। पर बताओ, अंदर का करता है तै? गदेला खजुली की दवाई लगावत रहे। अरे, दुल्हन का करती है? वो अपन का होती है, ब्लाउज में हुक लगावत नहीं है। अरे, तो ओका दर्जी हियाँ लाग जाता है। दर्जी अपने मर्जी लगावत है। का बोला था? किधर में ना बोला है बाबू, पहले बतावा। ये बताओ, तोहरे बारे में का सुनता ही हम? हाँ बाबू, सही सुनतो बे। असल में हमारे मूड़े के बार झरता है। ससुर नाते मूड़े के बार के बात ना करते, तू नशा करे चलती है। के कहा था बाबू? ओसे तोसे नहीं मतलब है। अरे बाबू, अपने गाँव देश सारी बच्चे जैसे पूछ, कबो अपने पैसे का नशा हम ना करी थे। नहीं तो का हम लल्लू बोलाए, पूछवा दे, ए लल्लू! हाँ, बुलावा। भैया जल्दी इधर आ, लल्लू भाई। आवत हाँ। हाँ, आवा जा। का बा है? अरे यार भाई, बाबू कहा था हमका यार नशा करत है। अब तू बतावा, हम नशा कहाँ करी तिनका? बाबू, गप्पू के बसवारी पीछे। ए, तोहार दिमाग खराब है का? बाबू इनका समझाएला, झूठ फूठ ना बोला करे, बता देता ही ज्यादा। मारब एक लबेदा, तब का सोचे नहीं करा चाहत यार, हम नशा ना करते ही। अरे यार, अपना दादा बताओ, कहाँ नशा करी थी? अरे यार, हमारे कहे मतलब ना रहा है, हमको तो कबो देखे है? हाँ। आदत सुधार लेना, ठीक है, ऊपर बता देता ही। फालतू उल्टा सीधा न करा करा, समझे ना? सुख ना, तू मारे है, जुब या ले है एकदम से। जा भाग, कुछ काम कर, भाग यहाँ से। अरे, काम तो करते, खजूरी की दवाई लगावत रहे अंदर। बड़ा नीक काम कर दिया है। एक सब उठवा के धरवा ले, हमू ले जा। कहाँ रखी बाबू? अरे, मुलवा पर रख दे हमरे। ससुर के नाती सही सही रखत या। उठ ले, चल धर। कहे तो मुड़वा धई दे। हाँ, जौन कही उहे करबू। कादी बाबू। हाँ। तोसे एक बात कहइए रहे। का कहता है? पहले बताओ, मारबे त ना? अरे ना मारा, बताओ। कादी ता पेंशनियो तो आई होए। अच्छा, उन्हें सुकोक दी है, लखत या तू? ना है बाबू। हाँ। एक ही मोबाइल खरीद दे। अरे देख, यहाँ उसी पेट ना भरता है। अरे तो का खाए वाली चीज है ते? चुप, मारब एक कांटा, चुप्पे काम करे बस। खरीद दे का बाबू, नहीं देत रहा थे, हमका कुछ ना खरीदते हैं। अरे तू नहीं पाऊ तू कुछ? चुप्पे सामान हटाओ, बताई तू। हमहू लेब। का लेबे त बताओ, का लेबे? जौन इनका देख बात करत रहे। मारब एक डंडा भाई तो, कहियो जान ले है। ले थोड़ा लेके हमहू पावत रहे। नहीं, तू ले ले। तब ले लेते ना। कहाँ जाती है? चुप्पे सामान उठवा के चल, चल। अरे चलुइया बढ़ाए रहा। जैसे लागत दाना नहीं खाते हैं। वो तो हमहू निकाल लेन बाबू। ये अपने मन का है, अपने मन का है, रहा जब बताइए इनका। बाबू जाके फिर अकेले बाबू ना करब। अरे लाई लहू जौन मांगत यहाँ तू, हम तोहका देबै। बतावा, ई जून होई के बर्तन यहीं धरा है, मनई कहत मांज धोइ घरे धइ देई। बुद्धि भ्रष्ट है सब जनी के। खाए ले चुप्पे सोवे बस, इहे रह गया है। बाबू हटा यार। का बरे? बर्तन धोए चलते ही। हम कहती दुल्हन का करती हैं? ओ बाबू, कूलर चलाए के आराम करती हैं तनी। मतलब वो सोवे, तू जो ना बर्तन मंजबे? अब बाबू लव मैरिज शादी की नहीं तो इतना कह सकी थी। अरे तो लव मैरिज शादी करे तो ये सब करे भी ना। अरे बाबू, यही तो लव मैरिज कहत है न। अरे तो चला जा, गोड़वा हाथवा दबा दिया, मीन they. अरे बाबू, शाम के मीजब। बाबू, जब इतना नीक मेहरारू लाए, नखरा उठवाए न पड़े। मारब एक तड़ाका भाई ससुरनाती, जोन मन का तोन करा तू आपे। जब देखा तब हमेशा सोते पड़ा रहत ने। का बा हे? बाबू, पेंशनिया आइ गए होए ना? हाँ, आइ गए होए तो? माँ, पायल टूट गया, चला बनवाया वा फिर। हमका तू एक बात बता, जब बाबू के पेंशन आवे रहा तबे तोहार पायल टूटत है? नहीं, टूट पहिले से रहन, रखे रहे, पैसे ना रहन, का करी, हमके याद बनवावा जाए फिर। जब देखा तब तोहार पायले टूट रहा है। कहाँ हमेशा टूटत बतावत? का पहिनब तो टूटे ना का? तो का करी? जा बाबू से मांगा, चला बनवावा, अपना कमा धमा के तो कहा जिन। अब वहीं जा बाबू से मांगे बतावत या, हम जाब ओम ना, वैसे न हकलत रहत है ना हमेशा वही। का तू ना मांगत, हम जा मांगे का? फिर जा कमाए के लाए जहाँ से मर्जी का है। अरे जवन बाबू कहते हैं, उनका कहा कहे जा कर ना, सुने जा कर, तनी सेवा पानी कहे जा कर, देबो करे। तोहार सेवा पानी करी, तुहन कौन मार लाग दे देते हमका पैसा? तब तो मुँह गोबाड़ा फुलाई लेबू, कौनो चीज कहा सुनबू ना उनका। जा ले आवा मांग के, तोहार तो सुनी है। काहे का? हमका तो और बतावत क्या बिगड़त है। हाँ, तू उनका कहा ना करत होब्या फिर। हम करीत है, सिर्फ तोहरे वजह से हमका देखत हन, गुस्सात हन बस, तोहरे सब जनी वजह से। तो हमरे वजह से काहे गुस्सात हन, जब अरे सहूरे वैसे ना है ना। हमका हमार पायल बनवा दे, चाहे जैसे बनवा दे, हम ना जानी, जानक ना है। हम चाहे कुछ पहरी या ना पहरी, लेकिन तोहका पायल ज्यादा जरूरी है। जा, अच्छा बाबू से मांगा, पैसवा देइहैं। एक काम करा, दुहिन चली जा बाबू लगा। हम ना, पहले तू जा मांगा, तू मांग लेबे, ओकरे बाद हम जाब, जा। बाबू, ए बाबू, बाबू, ए, कितनी गहरी नींद सोवत है, जौन बोलत है ना बाबू। कौन है रे? नहीं, का बकता रे तै? हाँ, तो इतना तेज बोला तो कहीं बोलत नहीं ना। अरे, तो ना बोला तो कनम लाठी डाल देबे तू। लाठी ना, दूब रही तू। दूब रहन है। ससुर ना दे, का हो बताओ? बाबू, पैसा दे दे। का हो पैसा? शॉपिंग करावे जाए क्या है? सर्विसिंग करावे? सर्विसिंग ना है। हाँ। शॉपिंग करावे जाए क्या है? अरे ससुर नाते ही दोपहरियो में जाता शॉपिंग करावे तू? नहीं, पैसो दे दे, जाब समो तक। हम कहती एक घंटा कतौ से आए, हमका सोवे दे होते। अरे कहीं जा बाबू, पैसा ले ले, का करी? हाँ, नहीं दोपहरिया में जाबे नाचे सब जने। हम कहती कुल घरौ दिमाग खराब है। दे दे बाबू पैसवा। हट जा चुप ना, मारब एक तमाचा खींच के भाई तो काम। हम मांगे तो हमका नहीं देता और सब देत है। के का देत है? लल्लू का। अरे दा, वो हमार का करा थे लोए? हमरे मन के को काम करा थे तू? जब देखा तब पैसा चाहिए इनका। ये मोबाइल ये देखो तो और कोनो काम है ना? तो दोपहरिया में का करी? अच्छा, तो ये मोबाइल देखा फिर। और का? अच्छा, कहते ही? का? बाबू के पेंशन आई है? हाँ, आई होए। सही से? हम अकाउंट में बैठे तो वही ना, अब आइ गए होए। अच्छा, आइ गए हो तो जाया निकलवा लाया। हाँ। घुमा लावा हमका, जब से शादी भा घुमाया ना है। अच्छा, तू तो ऐसे कहत है, वही बाबू कहाँ निकलो, बमक जात हैं। इतना गर्मी है, कहाँ घूमबू? गर्मी में तो सब घूमत हैं। बाबू जाई पूछी तो। ठीक है। बाबू। हाँ। आज चलते नहीं गड़वारा। का करे? असल में सूखा वाला पैसवा आइ गया है ना, चली पासबुक पे चढ़वाए जाई तोहरे। अरे तो पागल ही घमवा में। कहाँ घाम आया, चला यार बाबू। गत रहा था, एक घंटा बैठा ना देते 10 मिनट का तो। रुक जा, पानी पी ले चलते ही। हाँ, पानी पी ले ना। पासबुक ले ले। अरे पासबुक चला, निकाल ले बा। चला जल्दी। आवा। वो हमको कहाँ घुमावता है? हमको घुमावे की? ले बाबू, पासबुक के पकड़ा। साइकिल ले चला। अरे उ नाती बुढ़ापा हो, हम चलाई साइकिल? अरे बाबू, तो बैठे हम चलाए ना पाउब। चला, दिमाग तोरा सब थोड़के होए। बैठा। चला। चड्ढी पहने है ना बाबू? मारी एक कांटा। अरे लुंगी पहने हम कहे मान ले। बिना चड्ढिन के रहबे। ए, पूरी गाँव ना जाए बहारे आवा, अगोरो पिछोरो बहारत यह तो। तो हम ना बहारब तो के बहारे अगोरो पिछोरो बतावत है तू? तई हमार जूता धोइ दे। का होए जुतवा? बराती जाए क्या है? भुलाइ गे रहे, कहा क्या भाई, तो ख्याल है, काट देखे तो। बराती जाए का तो ऐसे पहिर के चला जा, धोउब वोउब ना ओका हम। पगलान या का, एकदम गंदा भा बतावत या। हाँ, तो हुआँ पहिर के जाबे, सब नाचत नहीं, गोड़वे हुए कचरत हैं। अरे, जब डांस करत हुआँ बीच में कचरिया ना, तो का कचरिया बतावत या तू? हाँ, तो तोहार जूता केउ ना देखे, तुहिन का सब देखिया, तनी की मुँहे में पुट्टी कैला बस जा। ए, तू अपन पुट्टी करा पहले, जौन बैठ गया तू 1 घंटा मेकअप करे ना। हाँ, तो मेहरारू के मेकअप सिंगार या का करे करे ना बतावत हाँ। वे कहत ही, जैसे नहीं अब साफ कर दिया, वैसे समय पाऊ ना, तो अपन गलो वलो साफ कर लू लेके क्रीम पाउडर। बराती जाता लाओ, तोहरे ही साफ कइ देई। वे कहत ही है, चलिए। आराम से चला। आराम से चल। ना ढकेल देबे। रुक जा। का बा बाबू? बस खड़ी कर दे, पासबुक ले जा, झोला में धरा बा। ना ले, आपे धरा है, का ले जा? अब बाबू? हाँ। ना ले, 1000 तू ले ले। अब का रे? हाँ। एका मतलब उ सूखा के पैसा ना आ रहा है? पैसा ना आ रहा बाबू, तो निकलवावे के रहे। ससुर नाती जौन हमरे खाता में रहा, वो निकाल ले तू। अरे तो वही बताइ दे, निकलवावे के, हमका लिया के जाते का तू? ले, 1000 दे ले, बाकी तो हम दे लेते। मेहरारू घुमावे जाए के है ना? हाँ ससुर, बड़ा नीक सहूर तो है। का बाबू? ये सूखा के पैसा यार कह लिया गन, और ओकरे बाद जौन खाता में रहा, वो साला निकाल ले। अहो भरोसा करें के ऊपर, तब तो हमका उल्टा ना बोला था, हम इतना कामों करे घाम देखा पियाजो खन के आवत है ये कितना। मन कहता तो गांजी। पाए तो बाबू 1000? हाँ, पाए, यही बची रही। अरे, खर्चा जिन करा तो बचिन रहे। चला, बता, बता, तोसे नीक तो बबुआ यहाँ कब कब हमका खर्चा बर्चा देत रहत है ना। बाबू तो का नहीं जाता सब। इहो ले ले, ओकरे बाद पूरा घर ले जा, उछिन का ले जा सब केहू। ना, वो कागज तैयार होता बाबू, यहीं गए। घर का? हाँ। ना उठाओ डंडा ना। बेचबू घर हमार? बाबू, पैसो और देवा दे, इतने में ना होई। 1000 रुपया हम दे दे का? हम ना देब। काहे ना देबे हो? हम गए रहे निकलो, इतना दूर बतावत है। ओसी का मतलब, तू अकेले हिस्सेदार थोड़ी है का, हमहू वही। हाँ, तो ना देब, आप अगले दा जा, तू निकलवाई ले। ना देबे? देख ले, ये सब नालायक बेटवा हैं तो आए। ए, घरे से हम अजीरन हो जाई भाई, बता देता ही। बाप के जान लगा, चुल्लू भर पानी में जान ला, एकदम डुबोए के मारत हन, ना कटाए दे यहाँ तो है बाबू, जान ले। कौनो दिन एक चिम्मचे पानी में मर जाब हम, ये जान ले, जो उनका सहूर है। अब उनका जितना नीक जानते हैं ना, उतना चूरी चढ़ के आग मूते यहाँ। और एक बात और है बाबू। का हो? मेहरारू के हम ज्यादा रहत है नहीं। देख ली सहूर आज उनके खुदे हम। हाँ बाबू, हम लायक ही ना। हाँ, कुछ लायक देखात है हमका तो भाई अबहीं। बहुत लायक है बाबू, तू जनबे ना। पिजुए सब खोल ले है। खनत है बाबू, जौन खने तौन काट ले चला आया। अरे तबे चरिउ काटे के रहे। ये एक दान डाई मारो तो मोटाई है सार, जैसे लागत है एकरे ऊ वाला रोग धइले बा। अरे चला, जौन बदा है तौन मिली है, उतना बहुत है, लइया धरा। अरे घरा तक अवजिया पहुँचत होत, केउ जनी पानी लेके चली आवा, ओलियान रहत हू हरदम। ले बाबू, पनिया पी ले। धरा। यखे हम ले ले, देखे तू खाई ले। अरे तू तो तेजे रहा देखा हम की। बाबू हो। हाँ। प्याज खन लेता है, ओका गोड़ाई बेरन डला दे फटाफट। हाँ, हो जाए सब। हम डला दी कि ई सब तोहका सब करे के चाही। हम एहन करब। हाँ, ठीक है। और एक बात और कहवइया है। आओ। जौन बाबू तू दारू पिए तो ओका छोड़ दे। हम कहती कि हमने दारू छोड़ दी हम। हमारे कहे मतलब एक घरे में तू जने दारू पिए, घरे खर्चा कैसे चले बतावा? महंगाई एक बढ़ी जात गया है। हमारे कहे मतलब एकवा के पिए थे। अब एक तो तू दारू पीता है। हाँ। और ऊपर से कबो कभार हमहू। तू पी ले। इहे आते। इहे या महंगुआ बतावत रहन है। हाँ, तो बंद कर दे, इन्नत कहत ही, तू पिए बंद कर दे, समझे ना? अब हम सोचत ही, तोहरे मूड़े के भार हम संभारी। हम कहते, ई कौन मूड़े के भार संभारा बाटे? हाँ, तो बाप जौन हमेशा करत है, तो एक दिन बेटो ऊ करे ना का, जिम्मेदारी ना ले का? अरे, तो हम करी, तू करबे? हाँ, तो एकदम ये छोड़ दे तू। तो। अरे, छोड़ देबे हमहू। हम सोचते हैं, हमारे आवे वाली पीढ़ी सुधर गया है। सब देखा परिवार में आजा बाबा सब पिए चला आए, ओकरे बाद तू। मतलब हमरे पे सुधर के तोहरे पे सुधरे पीढ़ी? हमरे पे तू सुधरबे। अरे जौन मन का तौन करा तू। अरे बोतलवा साला गिरा दे होत।